तो भैया, आज देखा हम सब बहुत दूर आल हइला कॉमेडी वीडियो शूट करे के लिए। देख ला यहाँ के लोकेशन और लोकेशन कैसन लगत हो और हमारी नया लुक कैसन लगत हो, आप लोग जरूर बतइहैं। अब आपके देखावत ही सामने से वीडियो। जहर खिया दे, जहर दिया हम खिया जो सुन पहले जो दाल उल फेंक के कुछ बनाओ ना दे, जो नहीं तो फिर का खाबे? गोइठा खाबू? अरे दीदी का आवा, चला, हमने खाना पीना बनावल जी। चुप रहता जीजा, तू अब ये आलू पूरी बना दे। हाँ, आलू। अरे, अरे। का दीदी? का भाई? तू कैसे ना तेज आवाज में बोलत रे? अब ये दीदी, आप कैसे बोली हो? हमरे सामने एकदम धीरे धीरे पतोह बिटिया से वैसे बोलल कर। माई हमार जिन बनल कर। मुड़वा तोपे समझी? रहती नहीं तू। अरे दीदी, भुला गए जानत हो। हाँ, तू अब आई पहले तो हमें ही बताओ, कहा थे कि गुड़ ना है घरे में? नहीं दीदी। नैहरे पहुँचा दे रही ना? अरे नाही दीदी, नैहरे ना पहुँचा देली, ए साल देउका लगे लुकिया ना भरल। चलते बता, का बनाई तो? अरे, गुरम्मा हम कुछ मत बना, जो हट, आँखी काढ़े झुमलता है। बिना गुरम्मा खाबू? जो दे घर में। कम ना, अरे जा, बना, बता, हम हो जाते हैं। चल घर, ये फुकाऊ। कहाँ? अरे तनी खाना पीना बनवा दे तो लोग। तू तो आले तो कपार खाते, खाना पीना तो बना। ए दीदी, अरे कुछ चीज चाट दे, आलू सालू। ए दीदी, बाहर जा, मैदान में बगीचा और बैठ। हाँ, जा बगीचा और जा, बैठ जा। बगीचा और ना, खाना बनाओ जात है, ई बतिया। अरे जीजा, जा बगीचा और घूम आवा। इधर घूम के ऐसे मत बता, जीहू न देंगे, ठीक है? जा, जा, का तब घुसा दे बड़की? कहा थे कि जीजा जा बगीचा और आम फड़ल खाओ आवा, ई कह लिया। अच्छा दीदी, ई बतावा, काहे इतना गुस्सात हो? दतार गोड़ दबा दे दीदी। हट, हट, पानी आए तो एक घोट छिलोन पानी में तो लच से पी ला। अब तो गोड़ दबावा, अपन गुरम्मा खियावत है, गर्मी में हमें गोइठा खियावत है। अब ये कालरा जो तुम्हारे लिए दवाई करी है। अरे दीदी, दवाई फ्री का है। मतारी के मरता तो उनका राज लौटी गया था। ऐसा बात ना दीदी, गुड़ ना है, कहाँ से पानी लिया के दीदी, चीनी हवा, चीनिया से ओमा चूटा पड़ गया है, चीनिया। भैया हमार कहाँ है, हमें बता। तार भैया का और हो भैया, का हाल चाल हो? देखा कॉमेडी वीडियो कैसे शूट होत हो आज, और यही तरह से वीडियो शूट करल जाला। और वहाँ देखा कैमरा सेटअप हो चुकल है। इधर देखो, और आज का वीडियो जो है वो खाली फुल बनारस में शूट हो रहा है और काफी अच्छा लोकेशन। लोकेशन बहुत बढ़िया हो यहाँ का, बहुत ही अच्छा लोकेशन हो। और नज़ारा काफी खूबसूरत है। और देखा ई भौजी का करत हैं। भैया, ना, तनी, तनी बात ये का है। चला, अगले नेक्स्ट वीडियो में कुल ना ऐसा है। चला, इतना क्योंकि उसमें हिंट ना रहा। बात आपका हमारा सही है। हमार वीडियो पूरा ना बने, तू अपने से खुद नहीं। भाई, मैं बहुत झगड़ालू हूँ, ठीक है? और जिनको युद्ध करना है, सामने से आ जाओ। हाँ, तो कल युद्ध है अब पाकिस्तान से। ये देखिए, ये भी बहुत सही बता रहा हूँ। नंबर एक के झगड़ाऊ है, इतना सोच ले, अच्छे अच्छे करना, पलट के मारी ला। सुनत है भाभी, भाई, ऐसा है ना कि ये भैया जो है, हमेशा मार ही खाते हैं। एक गुस्सा वाला और गुस्सा है ना। कैमरा है। गुस्सा वाला है, तो आज मुंह है, गुस्सा वाला। ठीक हो, आगे का हुआ, ओके, देखल जाए। वीडियो में देखा जाए, आज एडजस्ट करा, एडजस्ट करा भैया, बड़ा है, एडजस्ट करा। भैया है ना, चला, चला, एडजस्ट करा, चला। भाभी, चला। हम कुछ बोल नहीं पाए, का बोल पाए भाई? हम है ना, ना बोलबा, हम बोलवा दे। का बोलो? भाई है ना, तो तू, तार मेहरा, तू अपने बहनी वाला करे ना, चश्मा उश्मा लगा ले। भाई, बड़ भाई है। देखा, ई दबंग मेहरारू है भाई। तू बड़ा भाई है। वीडियो में जे इनकर आदमी बनला, ओके बराबर पीटलिन। और बड़का भैया देखा इधर हन। का भैया, आज भैया थोड़ा नाराज है। दूसरा वाला स्टार्ट करा है। नाराज होने लायक मिल गए हैं। मतलब 24-25 मिनट का ही होगा। ज्यादा ही होगा। 25, 25 मिनट। और इधर देखिए, भाभी जी कैमरा की सेटिंग कर रही हैं। और जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत स्वागत हो भैया। और खूब प्यार दुलार और सपोर्ट करत जज्जा। का हो भाभी, कुछ बोला का? मुँहवा चितकावर गजरा था, हम का बोली यार? बनता है। छाहे चला, छाहे। और पहले तू कौन सा गोरा था? भैया, मैं अभी पेंट मारी हूँ, जब ये पेंट उतरेगा ना तो कलर एकदम निखार के काला वाला आएगा। पुट्टी, पुट्टी हो। अबही पुट्टी चढ़ल हो इनके चेहरा पे, फिर बाद में ले जाने तो लेट हो जाए। हाँ, शूट करा, आगे शूट करा। ए भैया, आप चलिए। चलो, चलो, चलो। पानी पियावा। ए, अब वहाँ बैठा। पानी पियावा भैया के, गुस्सा पी जाए कहते हैं। हाँ भैया। कोई खड़ी हो बैठी। भैया, हमार बात सुना, हम वहाँ से उठ गए ना, आपके हम बुलावे वाले, ठीक? तो ऐसन करा ना कि लोकेशन चेंज कर देना। उ घर नहीं आई, तिक्खा मार दिया कैमरा। नहीं, ऊपर पिंजवा के लगा कुछ करे। हरा हरा नहीं अच्छा। वही तो हम रहला नहीं ना। हम बस इधर, उधर नहीं आई, लोकेशन हम चेंज करते हैं अब। चला। ये अपलोड हो जाए, चार्जिंग तुरंत लगा दी। 57 हो गया। भैया, हमारा पर्सवा कहाँ भाई? वो हमारा मोबाइल है। ले ले, ले ले। दा, हम ले रही तब। गरीबी में भाई आटा गीला हो जाई। अक्सर गरीबिये में माल ना ले हो ना। एगो कुछ ना भाई, तो 50। दोनों जने ही आओ। चलो, 270 वाला काम हो जाएगा। कितने इंग्लिश पढ़ाया हुआ ना? ये का इंग्लिश में कैले है? लिखा तो, "This content might have deleted owner is hidden privacy setting." के भेजे हो? कोनो कंटेंट डिलीट करे क हो, ओकर ओनर उ अथुआ के बंद करे हो। का हाउ ई? का बंद करे हो? ई ग्रुप में पढ़त हइन का? नहीं, कमेंट में पढ़त, ये देखो यार। ये भैया, तुम तो अभी अरे, ये साला कॉपी पेस्ट का जमाना है, वो कहीं से उठाया है, डाला है। इतना बड़ा कोई शायर नहीं है आज के जमाने में। धन का बढ़त ठीक हो। देखिए यहाँ भौजी लोग क्या बात कर रही हैं यार। बहनी कह देब ना, बहनी। खाली हमार भौजाइन से ना पटत, भाई बहनी पटत, खाली भौजाइन। और आदमियों से ना पटत, यो ध्यान दा। अब भाई तू साइड में रहा। आदमी से तो बिल्कुल ना पटत। आदमी के पूनम, तू खड़ा हुआ। तू फूकब तो हर रुकल रहा, वहीं के वीडियो बन जाए, ओके बाद तो हम बतावत ही। चला सही है। चेहरवा ना चिन्हत है। यार सिला ना, यार सिला। इनका रुका बन जाए तो वीडियो, ओकर बाद इनका बीजा एकदम लास्ट में है, सबसे लास्ट में। ए भैया। हाँ। आपका सीन है ना, जा हम मैनेज कर लेब। हमार सीन ना हो। हाँ। हम बीजे कठे बनाओ। सबको दू दू ठो बनत है ना, उन्हों को बना दो, उन्हों हमारे को छूट के बना दे, लेकिन मस्त बना दे, छूट के। रुका, उधर हटा। हमने कुल मिला हो जल्दी। जैसे समर है ना, वो लोग कभी बनाओ के ना, वो लोग के एको ना बनल है। वो कवन बाद में बनी? का? नहीं यार, केहू को हम ना, आप देख ला। छोड़ा, पहले आगे चला, हम सेट करते हैं। नहीं, पूनम पर सही आवत हो। तोहरे पर चेहरवा तो ना फरियात। आप थोड़ा सा जा भैया तो। अब सही आवत है भैया? कितना बजे था भैया अभी? 3, अरे 4 बज गया। पहिन ला चप्पलवा उधरिया हो ना। हाँ, ये सही। देखू। चापाकल ना है। और आगे ये लकड़ी उकड़ी कुछ तोड़त रहा। और यहाँ बैठा हूँ। इधर दूरी लगा, यहाँ से हम क्लोज ना कर पाई। अरे बाप रे। अगर विंडो धूप कर दे। हाँ, वही बैठ के तू कुछ कर, तो नहीं हुआ, कुल लकड़ी उकड़ी तोड़त रहा, जा, जा हम चलाओ, ठीक है। आओ भैया, तू इधर आवा, आओ, थोड़ा बहुत तो लोग सीखो जरूरी है। जा। बैठी? नहीं, खड़ा होके तो तोड़त रहा कुछ। खड़ा हो गया कि बैठ के? खड़ा रहो, यहीं तो बैठ, खड़ा रही है ना। साइलेंट, उधर तक। इधर के फेस रहा। हाँ। साइलेंट। बतावा। ये भड़रोज कुल जौन है हमारे इतना बढ़िया कुल लगाए रहे हैं, कुल खाए जात हन, हैं? घरे के मेहरारू हैं, खाली घरे में घुस के सुतत हैं, सुतत से फुर्सत मिलत ना, हैं? भैया, यहाँ का करत है? अरे का बहिनी, कब आइलू है तू? अरे हम आए हैं तब बढ़िया गए हैं और हम लोग चरित्र देखे घरे में न तनी से गुड़ बा न बिस्कुट बा। उन्होंने से कहा कुछ है ना घर में, का भय रहे से गुड़ अरे बहिनी, कुल चीज घरे में भरल हो, खाली ई जान लगे है रखा, एक ठे घरे के न लक्ष्मी होलिन, एक ठे कुलक्षणी होलिन। इन्होंने चौपट कइ के मनी है, तो उन्होंने कमा कमा दे, इन्होंने चौपट ही मिल रहे हैं। अब इतने दूर से तू घामे में भूखल पियासल आइलू है, तोहें एक भेली गुड़ का पानी तक ना पिया पाऊ। हाँ, कुल कहत, उ कहत बा कि जा पानी लेके आ, उ कहत बा कि तू जा पानी लेके आवा। उन्हें ये फंदे ना, कहते अब भैया ना का भाई और भतीजा आ जाए, तब देखा कितना गुड़ और कितना मिठाई, कितना का लेके दौड़े निकले। हैं? तो बस अभी तू जान जा, माई मर गई, हम खाली तोहरा को निहारे, कोनो हम कुछ बोलित ना। ए बहनी, चला है, देखा, कौनो बात नहीं, हम अब तुरंत तोहार पानी लियावत है, दाना, हर चीज तोहार हम करब, तोहार दुख तकलीफ हम जानत है ना, तू हमार बहिन है। उन्हन तो है, दूसरे घर से आई गई। हाँ, तो बस हम इहे निहारे कि हमार भाई सीधा न छुछमाछा मिली, मलिन हमरे भाई, वह कहीं से कहावत ना है। अरे बतावा हम गधा निपुनहा, मेहर खबर और किसान का उपरल सोर। तो उन्होंने तोहार सोर उपारे बदे आए हैं, दू ठे दू किस्म का। बात तो सही कहा तू बहनी, ये देखा। खाली अपने खाए बदे उन्हें के बराबर लौकाना। घरे में कौनो ऐसन चीज ना हो कि ना हो, कुल चीज हो। खाली उन्हन सोचत हिन कि अब्बा तुहें पिया दे, पिया दे, खत्म हो जाई। खत्म ना हो जाई। उन्हन का दू विचार हो ना, उ सोची कि कहो, वो दिनवा तो कालू हमरे ना रहल, उ कही, वो दिनवा तू कालू हमरे ना रहल। उन्हन आपस में एक बैर रखे के नाते ऐसन करत हैं। हाँ, तो चला, अब हमहू बैरे रखा, हमहू आधा लेब ही, तीन हिस्सा हमहू कराई, तब उन्हें समझ में आई। तू जिन कहा कि नहीं, हम ऐसे कहे हैं, हम कहब आधा ले, तो तू कह दे, "हाँ, बहनी, ते ले।" तब उन्होंने डरे हैं, ऐसे उन्होंने ना डरे, चला घरे चली, चला, तब उन्होंने डरे, ऐसे ना डरे। कुछ आदमी के डरवाई देउ, कुछ एहू टन डरवाई के हड़काई के ले ले। ए, सुना। यही तो आगे एकर रोल जैसे इस तरह बोल जाला ना, टॉपिक उनकर सुना, उनकर सुना, एक टाइप के बोलबा, तब वीडियो जौन हो, मेरे का हम सबका टॉपिक संभाल दे, लेकिन हमारा गड़बड़ाई जात है। अब हम का करी? नहीं से हम बता देना कि सही बता दिला कि हम टॉपिक एकदम बराबर संभालत है। ये संभाल ले। लेकिन हमार गड़बड़ाई जात है। अब संभाल ले। चाहे जे जवन उठा दे, हम सबका बराबर उठा लेते हैं। अब जैसे हमार आपका रोल देखा कितना ढंग से भल है, हैं? तो हर हमारे एक वीडियो छोड़ के तू बनैबू आज। अकेले? हम तू। ऐसा ना, हमार ना बनी वीडियो, आपका बनी। तू का डलवा? वो दिन वो ना बनल रहल। हमार डला जाई। का? मेरे पास है वीडियो। कहाँ? तो वो वही चैनल के जाई बनावत। वो ना झूठ बोलत है। हमरे पास है वीडियो। वो ना, वो दू दिन से ना बनत है। हाँ, वो। हमें पता है, गुस्सा में बोलत है, चला। गुस्सा है तो मत बनो यार, ना गुस्सा है तो एक में हम, तू, एन। खाली हमने तीन, तीन मिला खाली तब सबको बनी, इन लोगों को बनी। आपकी वीडियो बनी एक पे, आपकी वीडियो पाँच। और हम लोग सिर्फ तुम लोग को देखने आए हैं। सबके वीडियो में अगर थोड़ा बहुत रोल ना रही तो हमार के पहचानी? अगर तो सुतही के भाग पहले सूत ले। तब हाँ, तो चला, एक हमारा बना दे, बोलू, अगले बार में तोहार दू से तीन तोहार बन जाई, का करे? नहीं, इनके चैनल पर डालो तो वीडियो ना हो। चला, खाली गुस्सा में सहा। हेलो। एको वीडियो ना हो, इनके चैनल पड़ता ना। ए विजय! ए विजय, आवा। तू आवा, हम मतलब हम इन लोग के बतिया देख लेई। हम आई वही कहीं, ओकरा बाद में हम मार पीट के वही एंड कर। हटावा, हम उबिया गेली, कब्बा कुछ चाहिए तो। तुमको मायके भेजा, फिर भी तुम वहाँ से भी मुझसे क्यों लड़ रही हो? ये लिखा है, इतिहास में लिखा है भाई, मैं नहीं बोल रहा हूँ। भाई, कौन साला ऐसा काम कर रहा है? ए विजय, आवा भाई, रतिया बिल्कुल रुक जाए। तोहार ढेर जने आँख मरिया भैया, चला। साला आदमी छोड़ के कुत्ते बिल्ली पे दिला गया। हाँ? सब आँख मारत है। ए भैया, ए। मेहरारू नगद नगद ना है, नेक मारा ना। चला भाग तू। कहाँ लगाओ तो बताइबू? हे, हे, तू ये बतिया हम आई कदे हाथ दे, अरे। यही तो छनछनाता है। हाँ, यही तो छनछनाता है, मैंने भी ये नहीं चल। ए भैया, यहाँ ना बैठा के, चला हम मड़ई में बैठा। मड़ई में। मड़ई में। तो केकर, केकर सीन है? हमार? नहीं, हाँ, तोहार उनका है। जा मजा करा मड़ई में। भैया, हम बैठल ही। बैगवा ही रखे है ला। टेंशन में मैं जी रही हूँ। केथा के? मेरे भी तो सही है। जो टॉपिक उठाई लड़का बदल देना। दोनों वीडियो के दम भाई। दोनों के। अब देखी वीडियो तो छनछना गई। के भैया? हाँ। ये कल सुनते। तो गड़िया वाला खुदा शूट करे के चाहिए, तो तू खुदा पीछे हो गए हुए मन। कहाँ? गड़िया वाला। पीछे, पीछे। जब आपका खुद वीडियो बनत रहल, तब आपके चाहत रहल। दिमाग खराब किया गया, मेरा सीन में बुरा दिखा। सब जैसे देखा, उनका तो मैंने तो वीडियो बना रहा, हम तुम्हारे वीडियो में काम कर रहे हैं। तेरे को नहीं, उनका वीडियो ना बने। जब वो राजेंद्र तो चला, हमारा अगली बार एक बना दिया, उनका हमारे संग तीन ठे बना दिया। उनकर बनवाइए जरूर, भले आपका बने, कोई मतलब नहीं। लेकिन वो दिन उनका वीडियो उड़ल ना, झूठ बोलत हैं, कैसे सबेरे हमसे कहानी ना कि बनल ना, खाली फोटो क्लिक है, चला जाएगा। देखा, ज्यादा के चतुराई ना करे के चाहिए। इतना करा जितना चल सके। यही काम ना काम करे चाहिए, ठीक है। यही से कहना नहीं कि पहले अपने चैनल को छोड़िए मत तो। हमारे चैनल पहले वीडियो बना के रखा, अगर सही रही तो छोड़ा, ना सही रही तो वीडियो नहीं छोड़ा। का सही नहीं रही, मन से काम करा। काम हम बहुत अच्छा सबका उठाइला। चाहे जेकरे नहीं तो हमार जितना कॉमेडी वीडियो देखिए ना कि हम खाली हम और जो लइका हमारे संगे काम के लिए, हमार लइका लगना, जैसे कि हमारे सग्गा मौसी के लइका है ना। अब अभी के अभी यादव वाले पे ना कॉमेडी वीडियो हमार बहुत छूटल पे ना। अभी ई कुल जौन बनत हो वीडियो, ई कहाँ डली हैं आप? अब भाई, अभी कौनो पे ना डालब। तब कहाँ डली हैं? तब वीडियो का कंटिन्यूटी चली तब डालब। जैसे अब दू ठे वीडियो, चार ठे वीडियो बना के अब फिर बाद में पता चले बंद करना है, तो ना डालब। आप रेगुलर हो, हमने तो खुदा कहा थी बनाओ बदे। हाँ, तो ठीक है, हम ऐसा कहते ना, अपने इनसे बोल देते ना कि राजू जैसे कि एक दिन गाड़ी चला के, एक दिन नागा मार के वीडियो काम करो, या 2 दिन, या तो हर संडे संडे। नहीं, हमरे के पास स्टैंड स्टैंड कुल हो। हर संडे संडे करा। नहीं यार, बहुत लंबा हो जाई मर्दवा बहिन, तहूँ बाबू कम से कम एक हफ्ते में दू दाई। दू दाई, तीन दाई समय चाही। कितने दिन पे डलबू भी दुनिया? उनसे बात कर। कल आप लोग कहाँ काम शूट करिए, बतिया ना वहाँ। कल सोचल जात रहल कि लेकिन हमारे पास यार मोबाइल ना है ना, अच्छा लंबी रिकॉर्डिंग कर सके। उनकर वाला आप ले ले, आप उनके मोबाइलिया दे देना। उनके क्लाइंट का फोन, जैसे कि उनकर में हर एक चीज़ है ना, जैसे डेटा वगैरह, जैसे और हर चीज़ में उन पर रख लेना अपने मोबाइल में। और हमार मोबाइल में तो बच्चन छेड़छाड़ करना, उनका सब सिस्टम इधर उधर हो जाला। जैसे आपके पास मोबाइल आ रहा, तब मैं कहीं भी शूट कर लेता, आपका टेंशन ना ये रहत। भाभी भी सही ना उठावत हैं दूसरे में, और जो बीजे लड़का है ना, वो भी सही ना उठावत हैं। हम अकेले समझ ला कि हम चार पांच लड़का हमरे संगे काम करत रहे ना, हम कुल उनके अकेला जनों की मैनेज करत रहे। और सब यह कहना कि आपके ऊपर सीधा साधा वाला रोल ना जमत। दबंग वाला। हाँ, सब कहा ना कि भाभी आपके ऊपर सीधा साधा वाला रोल। उ लइका जन लगा ना, कहा, "चाची तू ऐसे बोला लू ना, हमें बड़ी डर लगला।" हमने कैमरा सामने होई, एक दूसरे के आमने सामने खड़ा, लेकिन उ लइका कभी हम्मा ने देखा, हम कभी ओकर, लेकिन ऐसा लगा कि हमने एक दूसरे के देखत है। हाँ, बोला। हाँ, जब सामने आवा तो इतना लजा ना, कहा, "चाची एकदम मारत ही, हमने धज्जी उड़ा देता है मतारी बेटवा की।" हम सोचिला ना कि काम करा सबकरे में एकदम उत्साह हो जाता है। अरे यार, हमने के स्टेशनवा पे चाहे होत तो पाँच छः वीडियो कवर भल होत। नहीं, स्टेशन में वीडियो बनाए उचित ना हो। ओकर लोकेशन का वीडियो बहुत ज्यादा चलत हम समझत है। बात समझत हूँ, अलग अलग लोकेशन का रहाला ना, उ जगह के हिसाब से चलला बहुत ज्यादा वीडियो। अपने आदमी के हमेशा नाम लेके बुलावलू का? हम, उनका नाम दूसर है। अच्छा, राजू अपने मन से हाँ, राजू हम खाली बुलाला, उनका नाम कन्हैया लाल यादव है। अच्छा। ठीक है। हमरे आदमी जैसन तो हमें लगल सारे के आदमी है। तो गोबर उठो। एक्शन। बतावा, ई फुकौना के बोरत है, ई ना कहत कि आई, ई दजरा के नाती कंचनवा का जानी कहाँ रह गल? हमके बोलाए के भरमाए के वहीं रह गल। हम कहे, चला, चला, अरे बाप रे, वॉच टाइम कैसे पूरा होई? शॉर्ट वीडियो को अच्छा वॉच टाइम ना होला। 10 मिलियन क्रॉस करे को, 5 मिलियन क्रॉस भल हो। 5 मिलियन क्रॉस हो गया। हाँ। भगवान करे। वो 10 मिलियन हो गल हो, त एक वीडियो पे रिएक्शन करे रहे ना, हम सोचे वो वीडियो की वजह से प्रॉब्लम हो, त एकरे वजह से ओके डिलीट कर दे है। ये मोनेटाइज जाके रिटर्न आ गल है। एक वीडियो हमारे 2 मिलियन चलल है, लेकिन वही की वजह से हमार